अब ले। हमार पैसा ले लिया है। अब ले, अब ले। हमको मरवावे आई है। ए, हेंगावा, हेंगावा, भाई स्वामी। ए, ए, घेरवाओ, घेरवाओ, घेरवाओ। इनका नदीगाड़ू देखा, मुँहे में आम डाइक सोवत आए, लाज शरम कुल धोए पी लइ गया है। पर्वत के पानी रात भर छर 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 गिरा है, लेकिन ए ना अबो तक सोवत हैं, इनका नींद नाय पूरी होई पास। इतना पानी आ जाए, आनी आए, अपना भैंसन की नइया सोइहीं तो मतलब सोउबे करिहीं। हे, ए, उठबा? 4 घंटा देह जिन तोहरा, उठा। हे देखा राची, हम इनका इतना बोलावत, इनके रचको असर ही नाहीं पड़ता। हे, घोड़ा बेच के सोए यहाँ का? अरे, अमवा त निकाल ला कम से कम। ये हमरे मुँह में कैसे अमवा आई है? अरे, अमवा डाले है तब ना आई, अपने मर्जी से थोड़ी ना चला आई। एकर डाले ना आई, हमका लागत ना रात में सोवत रहे मुँह बाई के ऊपर से गिरे होए। ले हला, तू सोवत आ घोड़ा बेच के, तोरे रचको लाज शरम बाटे, कुछ जता पता बा तोरे? का भा? अरे पर्वत के पानी गिरा, चारों कति देखत आ, पानी मार लगा बाटे, आ तू हियाँ आराम से सोवत आ। अगर तोहर घरवा गिर जाए त का करबा? अरे घरवा का मिस्त्री कमजोर बनाए ना, अपने आप गिर जाए? मिस्त्री ना कमजोर बनाए हैं। तो? इतना बारिश भवा बाटे ना, पानी चारों कति मुँह मुँह बोलत है, इतना इतना पानी लगा है, तोहार देवाल सेवाल कमजोर है, भहराई पड़े त का करबा? अरे त का हम बड़वन ना लाई जौन पानी सोख लेब, पानी जहाँ बा तहाँ अपन जाए। कहाँ जाए, कहाँ जाए? पूरा पिछुआरे पानी भरा है। एक काम करा, फरुआ लेके चला, ओका काटा पानी। चला ठीक, चला काटा। हाँ, चला। ठंडाई रह पाए रहे, सोवत रहे, सोवो ना देहू। अरे, कितना ठंडाई लेबा, रात भर से ठंडाई तो लेता, हम हो तोरे पीछे बाटी, हम तो जाग गए 4 बजे रात से। चला काटा। हाँ, चला। तू अकेल ना काट पाऊ? अच्छा, मेहरारू मानुष जो ना फरुआ ना चलौतीन, समझे? तो मेहरारू खाना ना खातीन? खाई थी खाना, लेकिन घरे काम करी थी। फरुआ चलाउब, कुल करब तोहार काम है, समझा? आवा। हाँ, आवा। देखता है नदीगाड़ू, देखता है, हियाँ से लग हुआँ तक कितना पानी भरा बा, देखता है। अगर एक कटबा ना, तो अपन पूरा घर बूड़ जाए, गिर जाए, कहाँ सोउबा, कहाँ रहबा? ज्यादा ना बोला, ठीक है? अगर मेकअप करे लगबू ना, पूरा दिन करबू, तब न तोहार मेकअप ओराए। ओइसे कमो कर लेकर पूरा दिन। अरे, हियाँ मेकअप वाली बात नाहीं होता, हियाँ पानी वाली बात होता। देखल कितना पानी लाग बाटे, घर दुआर कुल गिर जात, केकरे घरे जाबा रहे, काल के केहू सरनवो न दे तोहे रहे बर कि आप फलाने हमरे घरे में रुकी जा जाने। खात के दाएं 20 रोटी खाबू, जवन है कम पाई जाए खाबू। अरे, दू रोटी और ले आवा, दू रोटी और ले आवा, ओइसे कमो कर लेकर, ठीक बा? चापा दा जिन चियारा, जल्दी जल्दी काम करा फटाफट। हाँ, तो पनिया पी ले ना। पिया बना नदीगाड़ू, अब हाँ पड़ोसन आ जाए ना, तो लेना देना पड़ जाए, समझा कि ना? एको काट पीट पउबा ना, जनबे का पड़ोसन कितनी छहरा बादिन बाटे। आ, कइयो दिन से पियासी थोबू, पी लेत नहीं पनिया बरसात वाला। अरे, तो तू पी ले ना, तू पियासा हो, ऐसो भी तू टंगरा बाई सोवत रहा, तो का कोनो होश खबर रही नहीं, तो इहिम सोई जा। यार, वाला लखत रहा कि वावन पावन पानी काटत है, ठीक बा? हाँ, जल्दी काटा। चला। हाँ, काटा, काटा। हे, हे, ई का करत हो? पानी काटत ही। काहे पानी काटत हा भैया? जब पानी बरसत तबे तू हमरे जवन आए खेते में काट देत हा। हमार खेत कितना नुकसान होत ओका जानत हा? तू का चाहत हो, हमार घर गिर जाए, हम सब दबाई के मर जाई? अरे त का हम तोहरे घर ठीका लेहे बाटी हो? कुल पानी तू हमरे में कई देबा? अरे भैया, भगवान के पानी को जाए दे तू ना। काहे जाए दे? हम जवन आए लहसुन धनिया कुल बोई त हमार गल जात है। हे मेहरारू हन, मेहरारू के लड़ाई दा। हाँ, बता का कहूँ? अरे बहिनी, लड़ाई करे ना, यही दूरिये रहा। हाँ, तो देखा, हमरे खेते में पानी लाग बाटे, हमरे घरे में चढ़ गवा बा, हमरे चूल्हा में चढ़ गवा बा, हमरे कुल बर्तन में चढ़ गवा बा। भैया, हम कहाँ सोई, काऊ खाई, काऊ बनाई? तो पानी काटे परे। देखा बहिनी, ओकर गारंटी हम ना ले है, ले ले बाल्टी और तसला उबे उबे ले जी, जवन है सड़के बहाई आवा, लेकिन हमरे खेते में काटे बा। ए, रुक जा, अगर पनिया ना काटब, घर हमार गिर जाए, तुम्हें घर देबू? अरे हाँ? भैया, हम काहे देब घरा? जाए के मोदी योगी से मांगा, उनसे जवन आए निवेदन करे, पानी बुड़ता है, ओकर जुगाड़ करे। तू का करबा, हमरे खेत में काट देबा? हे काटब, काहे काटब जानता हूँ? जब ई खेतवा बटत रहा, तब तक हम ऊंचे पे लेब, ऊंचे पे लेब। अब ऊंचे पे लाई ले, पानी भाई काटब तो ऊंचे पे पानी जाई। देखा भैया, जवन बंटवारा होएगी तवन होएगी, लेकिन पानी हम अपने में ना काटे देबे। ए, पानी कटे, ठीक बा, पानी कटे, अगर पानी कटे ना, तो पानी तू पिए, ठीक बा? हम काहे पी, तोरे में ताई पीऊ? एका पी के सुखवावा। हे फलाने काटा। मेहरारू पिए, हम काहे पी? काटा फलाने हम देखा, काटा जिन बड़बड़ बोला। काटा फलाने हम देखत हई। पहले सुना, पहले सुन ला। तू इन्हन दोनों के जानते हो सम्हारा, हम काटत है, ठीक बा? माई तो उनका जय बजरंगी। हट जा, हे। मन मारे तू। अरे, ए माई, माई, बचा। इनका, इनका पकड़ा, इनका, इनका, मोटका। तू ना मानबा। मोटका के। पुलिस दरोगा हम करबै, बता। रही है। अरे तो का पुलिस पानी रोक लेही? हाँ? पुलिस पानी रोक लेही? हाँ, और का भैया, केहू के नुकसान होई, केहू सहे थोड़ी न। अरे भैया, पनिया तोरे खेतवा में जाए तो कौन नुकसान हो जाए? अरे पीछे हटा, पीछे हटी। पीछे हटा। ना तोरे मंगलसूत्र तोड़ दूँ, रह जा। ये बतावा, अगर पनिया तोरे खेतवा में चला जाए तो कौन नुकसान तोहार हो जाए? अरे भैया, हमार बहुत नुकसान हो, तोका हरदैया गिनाई, एको भरपाई करत है? एकदम से तू पगलेट हो, हाफ माइंड हो का? खाली खेतवा में कौन नुकसान होए? अरे भैया, खाली के सुनाई, जब बर के एकर हम तबे दबउबै। अरे अगर भैया, तू अपने मेहरारू के रोकबा कि नाई? ई बतावा, तोहार खेतवा खाली बा, हमन कुछ बोए ना, कौन नुकसान होत बा? देखा भैया, हमार खेतवा चाहे परती परा रहे, चाहे खाली रहे, चाहे जमा रहे, लेकिन तोहका हमरे खेत में पानी नाय काटे के बा, तो नाय काटे के बा। और चाहे परती परा रहे, चाहे खाली रहे, तोहका हमरे खेत में पानी नाय काटे के बा। केस मुँह बिरावत हा हो? कुल मिलाए तू झगड़ा करे चाहत हऊ बस। झगड़ा करे ना चाहत ही। हाँ। जब पानी बरसत है, तबे तू हमरे खेत में पानी काट देत है। हमसे लेकिन ना झगड़ा करे चाहत ही, ठीक बा? हाँ, तो गर्ज तोहार बा का, तू झगड़ा करबा? हम कहत ही तोहरे इतना शौक लाग बाटे ने, हाँ। उठउआ मशीन बोला ले, पानी खिंचवाई के अंतई गिरवाई दे। अरे रच के पानी के लिए अब जो है ना उठउआ मशीन मलवाई। हाँ, तो रच के पानी लागत है, तब इम पड़ा रहा, इम सुखाई दे। हमार मेहरारू हम कमजोर ना है, ठीक बा, लेकिन हम सब लड़ाई ना करे चाहत है। हाँ, तो भैया, हम लड़ाई करे ना आई है, हम सीधे सीधे कहते कि हमरे खेत में पानी जिन काटा बस। हे, जानता हूँ पानी जिन काटा, चला बे उठउआ मशीन बुलाई थे। हाँ, जा। चला बा। ठीक बा, तोहरे सबके जितना चर्बी चढ़ी बा ना, हाँ। कुल फलाने कर उतरवाए ना देहिन ना, त हम अपने खानदान के पैदा ना है। आई हो, देखा, मतलब, पानी में अपने खेते में ना आवे देब तो धमकिया जाबो। धमकिया का जाब, रच के पानी जाए दे, तो तार से के कुछ उखड़ जात का? हमरे घर में जो ना पानी लगा, पानी चढ़ा बाटे, हमसे बनावत खियावत ना यही। हाँ, तो हमरा से खेतवा ना गिल्ला परा बाटे, समझो, हमरा से खेते में पानी बाटे, तोरो खेते में पानी उसे परा रहे दा। चला नचनिया, तोका देख ले, चला हो। हाँ, जा, छत को जा। अरे जाए दे, जाए दे, एन्हन के ना आदत पर गयो, अब जब पानी बरसे, सरल पाए हैं अपने खेते में काट के निकल रही कल्ले से। अब तो पता चले, चल घरे। चला माई। का रे बिट्टी, अपने खेतवा में कुल मार पानी पानी होइ गवा बाटइ। ई पानी कहिए ले सुखाए? एक ते अपन खेतवा उसरहा बाटइ, कम से कम 2-3 महीने तो लगिन जाए। अगर इतना टाइम लग जाए तो जोन्हरी कैसे बोआए? उहइ तो माई, देख हम तोहे एक दिमाग बतावत ही ना, ई मेड़ो के नीचे से घुल्ली कइ दा, कुल आपन पानी ओकरे खेतवा में उतर जाए। हाँ, जुगाड़ तो सही बताए है। काहे से ना, अगर मेड़ काटम ना तो जनाए जाए, और अगर जनाए जाए तो उ आए के झगड़ा करे, ओकर पानी हम अपने में ना आवे दे रहे ना, तो उहो ना जाए दे। जुगाड़ सही बताए है। अरे चाची, गहिर करू, गहिर। अरे चुप रहू रे। कहाँ, कहाँ ए काकी, कहाँ? अरे माई रे, गोड़वा चढ़ गऊ, तूर देबू का? का? काऊ चाहत या अपने खेते के पानी हमरे खेते में उतरबू, हाँ। और नीचे से होल कइके, ताकि हमका सबके पता न चले, हाँ। चोरी चोरी चुपके चुपके। हाँ, तो तोहरी के नहीं है, मेड़ा नाय काटे दे भैया, हम घुल्ली करत ही, हमका कराई दे। रुक जा, रुक जा। तोहर कई घुल्ली घुल्ला जौन नाय तू मेड़वा में घुल्ली करता हूँ ना, हम तोरे पेटवा में घुल्ली कर दे। पागल हो गल है का एकदम से? हाँ, हम पागल ही। हमार पानी अपने खेते में ना आवे दू, अपन पानी हमरे खेते में काटत हूँ। हाँ, काटब, का करबा? मतलब तू चला के हमसे चूतिया ही। अरे तो जवन आज तहार घर दुआर बुड़त रहा था, तू हमेशा काटत रहा, हम आज पहली बार काटत ही। नहीं, तू काट के देखा, तू अगर काटबू, तोहार मूड़ी काट देब। कैसे मूड़ी काटबा तू? मूड़ी ना काट दे, मतलब मार दे। अरे, अरे, हे, हे, हे। जय बजरंग बली, जय बजरंग बली। मूड़ी ना काट दे, बताऊ। अगर ना मूड़ी काटबा ना, तो ओकर जेल के सजा होए। देखी तू कैसे मूड़ी काटत है। बतावा। पानी प्याज हम काट के देखा, रहबई। हमका पानी ना काटे दू, अबे हमार घर गिर जाए, तू घर देबू हमका? देखा, तोहर घर गिरे चाहे फटे, लेकिन हमसे पानी तोहरे में काटब। काटबू? हाँ, काटब। तो तुम तोहर गर्दन काट देब, काटा। हमरे माई गर्दन काटे ना, हमार का कहा तई? ए बजरंग बली, ए बजरंग बली। अरे नदी के गाड़ा। भगवती के लोग। छोड़, छोड़ रे। हमार फरुआ ते हमार दे। फरुआ लेबू? छोड़। मार, मार बिट्टी, कट जाए मेड़ हमार। अरे माई, हमरे जंगरा से नहीं ना। अब एक एक जने गटाई उतार ना हो। चाहे तू मर्डर कर डावा, चाहे गटाई उतार डावा, मानब त ना। आज काट कर हम मेड़। अब हमार घर गिर जाए, हम कॉलोनी ले लेब, ठीक बा? हाँ। लेकिन का होत है, ना अपन पानी तोहरे में जाए देब, ना तोहर पानी अपने में। हम काटब त काटब, देखी, जो हमार पानी तोहरे में जाए, लेकिन तोहर पानी हमरे में ना आए। हाँ। काटे, तू काटे हाँ, है। काटब। दे फरुआ दे। तू संभाल रहा, ठीक बा? हाँ। हम दुई लड़के ले आई, का होत है? ठीक बा, ठीक बा, जा तू। हाँ। जा, जा। अपन लड़के लिया, लड़के हमार सब कुछ ना उखाड़ पाई। अरे तोहार सबके तो अब उखड़े उखड़े पारी आवत है। माई, एकर मनसेधू बाटे ना, तू एका पकड़, हम मेड़ काटी। आवा, आवा, काट। छोड़, छोड़, छोड़। ना काटे दे बाज हम, ना काटे दे। छोड़ फरुआ, कहा तनी। काटे दे, ना काटे दे। कहो यार। का भो, बोला? हमें ई बतावा, हर साल बारिश में बहुत लड़ाई झगड़ा मारपीट होए, केहू न केहू कपार फाट जाए, लेकिन अबकी सरऊ कौनो केसइ नाहीं सुनवात बाटे। उहे यार, हमहू कब्बे सोचत ही, कुछ समझइ नहीं आवत बा, काहे क अबकी दाईं मारपीट नाहीं होत बा। जबकि भगवान इतना पानी बरसत है, लड़ाई झगड़ा होइ जाए के चाही। हाँ यार। केहू के मेड़ दाड़ कट जाए के चाही, लेकिन सरवा कुछ होता ही था नहीं में। भैया, तोरे लिए काम से आए हैं। बतावा, का काम है? एक जनी हमरे वाला जनता अपन पानी काटत है हमरे खेते में, ठीक बा? हाँ। उनका चल के रोके का, जितना पैसा का उतना पैसा देब। अब पैसे मिले? हाँ। कवन ससुर के नाती है, हमरे रहत में तोहर मेड़ काटत है? बतावा, ओकर रप्पा रप्पा ओकर बोटी सारे बलवा देब हम। चला देखावा भाई। चल, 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 चल। आवा जा, आवा। अरे यार, तू गिर पड़ा था, का लड़ाई करबा यार तू? अरे भैया, लड़ाई न करे, लड़ाई हम करबै। अबहिनै हाथ गोड़ तोड़ लेता है, हुआँ का हाथ गोड़ अपन दिखाइए ताकत। ससुर के नाती ही भी तो है, काजू बादाम छोरा खियाए थे, गिरे भराई भी। चला, चाप के ना मार दी, बताया तू हल्के में लेता, हम्मे चला। हाँ, जितना मरबो तो दिखाए आवा। चला भाई, तहार काम होए। ए भैया, ए, या, या, या बाटी नहीं। ए, रुक जा, हम आइके बाटी, अब तुरते फैसला के देब। बताओ का बात है? जानते हैं? हाँ। इनका दुनो जनी के मारा, मार के हमार पानी रोकवावा, तो का 200 रुपये तुरंत। दे, दे तुरंत। हाँ। हे भाई, हे, हाँ। तू हला 500 रुपया, लेकिन इन्हन के मारा और हमार पानी एकरे में जाई दे। ठीक, हम तुरते इन्हन के मारत बाटी। 800 पकड़ा, 800। 800। हला ला भैया, 1000 रुपया। हे देखा, एक्का दुक्का ना करा, क्लियर बताओ के कितना दे। दा, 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 कितना देबू? ले भैया, पूरा 5000 बा। 5000 बाटे। 20,000। 20,000? हाँ। ए, हम ही खड़ा बाटी, जौन के साथे करे के करा, देखी के का बोलत है। अरे, ए, हाँ, बोला। काढ़ो, हमार पैसा ले लिया, हाँ, बोला। हाँ, बोला। हमको मरवावे आई है। ए, हेंगावा, हेंगावा, भाई स्वामी। ए, ए, घेरो, घेरो, घेरो। आई है पानी काटे। भैया, भैया, भैया। घेरा, घेरा। ए भैया, ए रुका, ए रुका, रुक जा, रुक जा। ए रुक जा, रुक जा, रुक जा, ए रुका। पैसा दे 20,000, जानते हैं, 20,000। हाँ। अच्छा से घेराओ, मजाक नहीं। रुक जा, रुक जा, अच्छा से घेरावत ही। हाँ। घेराओ, घेराओ। ज्यादा मेड़ कटवास लाग रहा तोहरे। हाँ? ए भैया, ए, हाँ? ए भैया, हाँ। 20,000 रुपये कम बाटे। हाँ। ए भाई, जैसे इनका ना घेराई पाते भैया। तो का अब्बे हम 40,000 देब, 40,000। 40,000? अब 20 हियाँ रही ना, 20 घरे देब, ठीक बा? हमरे अंदर ताकत आई क्या है? हाँ, घेरावा। और काटा, और काटा पानी। और पानी काटा, और पानी काटा। सबक सिखाई दे स्वामी। और पानी काटा, और पानी काटबू? और पानी काटा, ला, ला, और पानी काटा, और पानी काटा। रुक जा, रुक जा। अघाई गऊ? हाँ? अघाई गऊ? अगर गाँव गुंडा से ना मनबू ना, बाहर गुंडा बुलाओ, ठीक बा? नदीगाड़ू, हाँ। हमका मेहरारू, हमार बिटिया नीर भरक लड़किया समझ के तुसे हमरे ऊपर अत्याचार करत है ना, जब थाना में सबके नाम से हम रपट लिखवाओ। ए, 60,000 रुपये था, इन्हन दोनों मिली घेरा दे। नदीगाड़ू, तोहर कौन भरोसा? अगर ये 60 देंगे ना, 60, हम 1,20,000 दे। 1 लाख देबा? हाँ। रुक जा। अरे, अरे, अम्मा। हे, हमार बतिया सुन ला। हाँ। जानता है, ये सब ना हमका पानी ना काटे दिन, हमरे घरे पानी चढ़ गया। हे। 5 दिन हो गया खाना खा। का तू है? एक काम कर, हुआँ मेड़ कटवा। का तू कुछ 10-5 दे के ना, वहाँ वाला पानी कटवा दे। हाँ, हाँ, कटवा, कटवा। चल, चल, है। चल, हूँ पानी। कहाँ काटे बाटे? अरे, हमरे घर में पानी बूड़ा बा। अरे, ऐसे कैसे जाएगी? ऐसे कैसे जाएगी? ए, मार रे, मारो का। देखी के रोका था? चल, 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 चल। देखी के आओ, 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 आओ। के रोका था? अरे माई, जल्दी चला, आवा, आवा। देखा था भैया? हाँ। देखा था? या कुल पानी बुड़ो, हमरे नेई तक पानी चढ़ा, हमारा भाई भैया घर गिर जाए, के दे बताओ, गलत है कि नहीं? हाँ भैया, गलत है। फरसा मंगाओ, तुरंत काटा। देखित कौन सरवा का बोला। या फरसा बा। रुक जा। हे, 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 भैया, रुका रहा, रुका रहा, काहे अति करे बाटा? तू भैया गाँव देश के मनई ना चिन्हत हा, पैसा पाइ जाबा त का करबो, मारे पीटे लगबा? हाँ, मारे पीटे लग, हम केहू चिन्हित ना, हम केहू सगा ना होई। हियाँ तक हमरे बाप के ना चिन्हित। एमे 20,000 दीने, तू 40,000 दा, इनका मारी लागम। भैया, हम बहुत गरीब हैं, हमरे पैसा ना आए बाटा, त गरीब हो जा, भागा मेड़ कटे चाहो जो। अगर ना, अगर ये 40 देंगे, हम 80 देब, ठीक बा? भैया, जे ज्यादा रुपये दे, हम वही कोर्स रहब, चाहो जौन हो जाए। हे, हे बेटी, जे थरिया लइका आवत। हे, हे भैया। के थरिया में खाना खियाबू काहे न का? हे देखा, खाना वाना जिन पल जाए। भैया, हम पैसा पल जीत, खाना वाना नहीं पल जीत। अरे भैया, पहले हमार बतिया सुनबा। हाँ। देखा, हमरे ये के मन से तो नहीं है, मेड़ काट के खराब जिन करा। हाँ। जितना तोरे खेते के पानी बा, हम अपने खेते में उबह देता ही। हाँ, बोल छे। हाँ। बोल छे। यही करमो अगर सबेरवा के होतू ना, न लड़ाई होत, न झगड़ा होत, न पैसा जात, न मेहनत जात, ठीक बा? लेकिन कहू नाही, नाही, अपने खेते में पानी न जाए देब। अरे भैया, तू सब हर बेर हमार नुकसान करत। चलो, भाग, भाग, भाग। हट, हट, ए भैया, खोल, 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 पानी खोल। हट, पहले खोला। पानी खोले, हट। अच्छा बताओ, ये अंधेरा आई ना अंधेरा आई? प्रेम से काम कौनो हो, ठीक बा, लड़ाई झगड़ा ना के जात। ए जनबा ना, लाटक मनई ना बाते से ना मनते। बतावा ले, कल के मनई घर गिर जाए, बेचारा कहाँ रहे, हाँ? ऊपर आ जिन कह दू। हाँ। रात जल्दी जल्दी खाए। ए, तू आगे खड़ा हो। अरे भैया, बुढ़ान मनई है, जीव ले लेबा का हमार? इतना देरी खेते में घेराए, कैसे ही हाथ गोड़ एकदम लूला कइ देहे बाटा। ले बेटी, तई उबा। लड़न तो बुढ़ान नाहीं रहो हो। उल्टा सीधा जिन करा, ठीक बा? हाँ, सही से करा। सही से करा। सही से। दुनाव जन तोका महतारी बिटिया के चर्बी बाढ़ी रही। वो देखा छी, उल्टा। तू सब यार तक तो पैसवा ले आ। अरे, भाई करते, भाई करते। अरे भैया, वो लड़किया हमारी। लड़किया है तो का गलत काम करता? हम जेकरे उस पैसे लेन बाटे, हुई को उतरा चाहो जौन हो जाए। माई उठाओ बुआ अब। एनाऊ के, फटाफट। एनाऊ के ऊपर, एनाऊ के ऊपर। अरे भैया, हम ऊपर ही लेबा। हाँ, तू भाग फटाफट। हाँ, हटा। हट रे नरिये, नाइंसाफ का, हट। ए, चला घरे तो कहते जानते हैं, पैसा और दे, खर्चा पानी और दारू के पैसा दे और मुर्गा के पैसा दे और चला तो कहते पानी सानी पियाई। हाँ, चला। आ, कौनो दिक्कत हो, तुरंत हमें बोला लेबा करा। हाँ, तू अपन नंबर दे दिए जानते हैं। हाँ, हाँ। अब जब भी बरसात हो, जब भी पानी बरसे, तोका बोलाउब, कहाँ हर साल सब झगड़ा करत हैं। ठीक, ठीक। हाँ। हाँ, नदीगाड़ू, तू किराइन के मारबा, तोरे कोढ़ होए, कितना बड़े पिलुआ पर जाके काढ़े वाला ये देखा है, ज्यादा अगर अबकी बार रोकबू पानी ने, तो जानते हो अबकी बार ना पूजा ना करवाओ, अबकी बार ना बलवाए देब। जा नदीगाड़ू, जा, चिढ़ावा जिन। नदीगाड़ू पैसा के दम पे कूदत बाटे ने किरहू।